हाँ? अगर ऐसन बात है तो हम यहीं लागे चलबै। चल, चल, यहीं चलो। लागे। अरे भाई, चाय वाय मिली? आज सूरज भगवान कपारे पाई गए, स्कूल खुले वाला है, हम्मे हुआँ पहुँचे के, लड़के पहुँचे वाले होइहैं, तू अबहीं तक चाय नाहीं दिए हो हम्मे। अरे देखो तो बताई देउ, और ना देखो तो बताई देउ। जाई हम आपन कहूँ चौराहे पे यहाँ बैठ के पी लेबे, जितना पैसा रहत है हमार वही सब मा तो चला जात है। कि तो तोहरे सिंगार पटार मा जाई, और कि तो हमें मजबूरी में जाए चौराहा पे चाय पिए के पड़त है और नाश्ता करे के पड़त है। अब लइके आओ, नहीं तो देर अब्बे देखब तो हम भाई निकल लेबे। हमार कुर्ता और सदरी लाके दे दो, हम जाइत है स्कूले। हले कुर्ता पकड़ो, आज ना जाए के स्कूले, आज जाए के हमरे नैहर, हमरे भतीजे के बर्थडे है और चले के है, आज ना जाए के पढ़ावे वढ़ावे। स्कूले ना जाए के? हाँ। तो मने तोहरे भतीजे के बर्थडे है तो हम का करी, हम काहे जाई, हम्मे के बुलावा जोन हम जाई? लगाए रहे फोन, हमसे बताइन ही कि कह दियो बाबू के चलाई है बर्थडे। तूसे बताइन ही तो तू जाओ, हमसे नाहीं बताइन ही, हम नाहीं जाबे। काहे, हमसे बताइन तो हम केउ हुआबे नाहीं करी? तो तू वनके हो ना, हमार तो हम थोड़े वनके कोई हुई, तू ही हो जौन हो। तुमसे नाहीं कहिन, हमसे तो कहिन कपड़ा ये धरा है, पहिन लियो, चलो भैया हमरे आवत है मोटरसाइकिल से, तैयार रहो। कहिन ना कि बहिनी हो और तुहू और पहुना तैयार हो जाओ, चलो। हाँ? मोटरसाइकिल का का धमकी देती हो? मने हमरे मोटरसाइकिल ना है तो का हम नाहीं जा सकित है? साइकिल उठाए के जाबे, 65,000 कमाइत है, सरकारी मास्टर होई, चाही तो अब्बे नवे मोटरसाइकिल खड़ियाए दी। अब बार बार मोटरसाइकिल से आवत है, मोटरसाइकिल से आवत है, धमकी आए ही। जाने रहो, ज्यादा धमकी मोटरसाइकिल के दियो ना, और हम जाबे नाहीं भाई, हमें कहिहैं तब्बे हम जाबे, हमसे नाहीं कहिनी। हमरे मोबाइल है, फोन लगावे हमरे लगे, तोहरे लगे फोन लगा के बताइन तो तू जाओ। तुहे जाए को तो जाओ, चाहे ना जाओ, भैया हमरे आवत, हम कपड़ा उपड़ा पहिन के तैयार हन, हम जाइत हन। जब देखो जब यही मेर कहत हैं, और तुहे जहाँ जाए को और जहाँ जाओ, और हम जाइत, हम तो तैयार हइये हन, अब भैया हमरे अइहैं, हम चली जाबे। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ तू, हम कहूँ नहीं जाबे, हम चलित है अपने स्कूले, हम कहूँ नहीं जाबे, भाग, डटुइन पटुइन जाए भाड़ में। हाँ, तब तू जाओ। तो वैसो देरी में देर हो चला जात है, नात रिश्तेदार का आओ आना है। हाँ, परेशान हो जाए पड़त है। अरे, अरे, ठोक देबे हो का? नाहीं जीजा। नाहीं जीजा। नमस्ते जीजा। हाँ, खुश रहो, खुश रहो। बड़ा जल्दी तैयार हो गए जीजा। हाँ, तैयार तो होइ गए, लेकिन तू कहत रहो मोटरसाइकिल से आई, तो साइकिल लेके कैसे आयो? ना जीजा, मोटरसाइकिल लावत है, हम दग गए रस्तवा में। हैं? मोटरसाइकिल दग गए? हाँ। तो मने ई हम साइकिल पर बैठ के चलबे, कैसे जाबे साइकिल पर बैठ के? अब तू चलायो जीजा, हम अगवा बैठ जाब, दीदी पिछवा बैठ जाई। ना, ऐसा करो, तू अपने दीदी के यहाँ ले लो, जाओ भाई, हमें बलैबो नहीं करे हो, हम ना आई करे। तैयार तो हो जीजा? हम तैयार होइके पढ़ावे जात रहेन, तू है कत्ती तैयार बैठा है न? तो मने रतिया के दीदी लगा फोनो लगा रहे कि जीजा के बताई दो, नहीं बताई नहीं का? तो तू अपने दीदी के लगा लगाओ, हमरे लगा तो ना लगाओ भाई, हम ना जाए पाए, हम चली थे स्कूले। ना जीजा, ई तो कोनो बात ना भाई। हाँ? दीदी के ले जाई, जीजा के ना ले जाई तो कोनो बात ना भाई, चले के पड़ी तुहू का। नहीं, हम ना जाबे, अभी भी खटारा साइकिल पर तो बैठ के ना जाए पाए भाई। तू कहाँ जात हो? कहाँ जाइत है? हाँ। अरे यार, तोहार दिमाग खराब है, बतावा, हमार लड़किया इंतजार करत है, पढ़ावे स्कूल में जाइत है, सरकारी मास्टर होई। ना जीजा, एक दिन छुट्टी कइ दियो, तोरे बिना जाए ना, बर्थडे उड्डे मनवाइब हम। हैं? नहीं, चले के पड़ी। चले के पड़ी? हाँ। तो मने का चाहत हो, ई खटरवा पे चली, तोहार दीदी अगवा बैठ ली आए, हम बिचवा में बैठ ली, तू पिछवा बैठ लियो, का चाहत हो? अब चले का है, चाहे जैसे चलो, बस हम ना जानी थे। दीदी से गुस्सान हो, हमसे ना गुस्सान हो ना? गुस्सान तो हम सबसे हन, गुस्साबे काहे नहीं? अपने दीदी के बतायो तो हमहू के तो बतावे के चाही। अरे हम घर में नाहीं रहित है कि हम मोबाइल नाहीं लिहा हन। अरे तब लगाए रहन दीदी लगा फोना तो कहा थी गए हैं लेटरिन कराए, तो हम कहेन कि बताई दियो ये तो। ठीक, अब लैटरिन वाइटरिन, ठीक है, ठीक है, ठीक है, चलो जा बुलाओ अपने दीदी के यहाँ, चलो कौनो मेर से चली थे पैदल चलबे और का होई। दीदी, जायो ना स्कूले जीजा। दीदी नमस्ते। नमस्ते भैया, बैठो, पानी वानी पी लियो, बैठो। जीजा भड़का है, बैठो ना, चलो, कोनो विषय रोक्या नोन है हम। भड़का ना है, मने मन गाजा है, खाली वैसे ही भड़कत है, ऐसा खाली बोलत है बस। ई खाली गुस्सा नहीं कि फोनवा ना उनसे कहो, हमें रहन लगा लगाए रहे हो। तो तुसे कहे रहन कि जीजा के बताए तो काहे नहीं बताई? बताए रहन भैया, बकुल जानत है उनके सबके मूड़ी आदमी है, चढ़ जात है, टेम्परेचर हाई हो जात है, जैसे चाही जैसे। चलो तो, चलो, चलो। हाँ, चलो। चलो। चलो जीजा। जात तो हो, बकुल वह बोले वाले ना, चार आदमी अइहे तो नौटंकी ना देखायो, यह तो गुस्सान तो है, बकुल वह नौटंकी ना देखायो, चलो सुधर। हाँ, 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 हम नौटंकी देखाई थे ना, हम जोकर होई। चलो स्टेज पे यहाँ खड़िया दियो। चलो। चला बकुल, झगड़ा करे ना, बताए दीत हन, केहू जान ना पाए कि घर से आए हैं तो मुँह फुलाए का आए हैं। झगड़ा करेउ ना, और ना बुलावे हम्मे। चलो चुपाई मार का, अब सुनी ना हम कुछ। अब 2 किलोमीटर से पैदल चलुआवत है, नाहीं कहत है टेम्पू करवाई दी, ले एक टेम्पू निकल गई। अब चाहे तो बैठाई दे, मैं पहुँच जाई, गोड़ पिराए लागा। अरे कहाँ कितना दूर बचा है जीजा, बस आई गए। ये थोड़े दूर तो बचा है, चला। अरे हाँ, आई गवा, चलाओ, चलाओ। मास्टर होई सरकारी, कौनो इज्जत हइये ना है सरकारी मास्टर का। काहे ना इज्जत है? तनी भर पैदल चला जाबो तो का हो जाए? जब लड़कन का पढ़ाए जात है तो पैदल नाहीं चलत, का हेलीकॉप्टर पर उड़त है? सबका ससुरारी मोटरसाइकिल मिली, हम्मे खचाड़ा साइकिल मिलत थी। अरे तो जमाना कुछ और है जीजा, अब जमाना कुछ और है। देखा भैया, ऐसा ही लड़त है, घर रहो तब। ठीक है, ठीक है, जमाना के हिसाब से चली तो देखी तो तोहार का जमाना है, हैं? चलो। जब से तोहार नौकरी लागे, जब से तू ज्यादा बढ़ गए हो। बढ़ी काहे ना, बढ़ी काहे ना, पढ़ लिख के नौकरी पाया हन, वैसे थोड़े पाई गा हन। ऐसा ना तो भैया, ऐसा ही खाली लड़त हैं बस, और कुछ नहीं। और कहे रहन कि लड़ेउ ना, और चुपाई मार के चले, चार ठो नात बात है। अरे चुपाने हन, तू तो हरदम ताला लगवाए रहत ही हमरे मुँह पर। आओ जीजा। हाँ, दीदी। आई तो गइबे करी। दीदी, ते जा, तब तक घर में कमवा करा लेना, जीजा के यहाँ थोड़ी पानी वानी पियाई दी। जीजा, बैठो। अरे दादा रे। तो ये कौन बदतमीजी होय? ये कौन बदतमीजी होय मने? सफावत रहन जीजा कुर्सिया। तो सफावत रहो तो सफाई लेते हो तब कहते हो बैठक। अरे गिर परन कि नहीं? अब तुरंते बैठ गए तब का करी जीजा? बैठो, तुरंते बैठ गए हो। बैठो, बैठो। तू डरबे लागो करिया वरिया हमार। बैठो जीजा। हाँ, बैठक तो हम बैठबे करबे। बैठो, बैठो करत हो। ले आई पनिया। हाँ, जाओ लेके आओ। नहीं तो मार डारो पियासन, इतना दूर से पैदल चलवावत लाया हो। हेलो जीजा, पियो पनिया, ती ठंडाओ, गरमाओ ना इतना। हाँ, ठंडान तो है, ये जाओ गिलासा लेके आओ। गिलासा अभी नाई खोला है जीजा। हैं? अभी नाई खोलेन, पैटी। फाइबर का गिलासा नाई, स्टील का गिलासा घर में महकी लाओ। कुल कमवे में बाझे जीजा, पी लियो इसे, कुल्ले पी लियो जीजा। हैं? हम पानी ना पिए, पानी लेके जाओ, हम पानी ना पीबे, भाग। अरे पी लियो जीजा, ना गुस्सा हो इतना, पी लियो। हमरो कहवा मानो जीजा तनी। पी लो, पी लो, रखो। रसगुल्ला के बनावा? बावर्ची। के बनावा रसगुल्ला? बावर्ची। अतना मीठ करे का जरूरत रहा? मने रसगुल्ला अतना मीठ रही तो चीनी कितना लाग होई? हाँ जीजा, चिनिया तो बहुत लाग गए हैं। उन्हें कहे के चाहिए और रसगुल्ला कम मीठ बनाओ, काहे इतना मीठ बनाए देहेन? पकड़ो, हम ना खाबे, पकड़ो, पक। अतना मीठ रसगुल्ला खवाए देहेन, शुगर होइ जाए हमरे तब। चाहत हो तोहरे दोनों जना की शुगर होइ जाए, मर जाए जीजा। गुस्सा ना जीजा, पियो पनिया पियो। ए, कौन बावर्ची होस री? हाँ? तई बावर्ची होस? हाँ, का बात है? मने कौन मेर काम करत हस? बना, सब सामान बना, तैयार भय? अरे बनत है भैया, तू के हो इतना चिल्लात हो भाई? के हो? ए लभेड़ुआ, के हो रे? मने के नहीं होई हम, पूरा काम हमरे घरे होत है, तू हमही नहीं पहचानत ही। अच्छा तू जाओ और काम होई दो, पूरा काम होई, परेशान ना हो, समय से। काम होई तो होई, बताओ रसगुल्ला इतना मीठ काहे करिस? रसगुल्ला मीठ ना है तो मने तीत रही रसगुल्ला? रसगुल्ला मीठ है कत्ती तो पानी पिए कत्ती तो बनाई जात है। आए हो लेक्चर झारे। तो मने इतना मीठ कइ दीस कि मने हमरे शुगर होइ जाए, का चाहते शुगर होइ जाए, मर जाई। के हो भाई, तू इतना रुआब में हो, आखिर बतइबो के हो? अरे केउ होई हम, मैं तो काम आपन ढंग से कर, नहीं तो जा हियाँ से। ऐसा है कि करई थन जौन करई दियो, ज्यादा दिमाग ना लड़ाओ, जाओ अपन काम करो। जाई? हाँ। मने हम जाई? हाँ, जाओ। ठीक है, ठीक है, हम जाइत है रे, जाइत है, तोरे खिया हमार कौनो इज्जत ना है, हम जाइत है। नहीं रुकबे, अब हम रुकबे नहीं। आई जात है, पता नहीं कहाँ। अरे जीजा, हम नहीं रुकबे। अरे काहे गुस्सान भागा जात हो बाबू? गुस्सान? हाँ। मने कैसन तै बावर्ची बनाइस, कहा था कि अब के हो, के हो, कोनो इज्जते नहीं करत है हमार, कोनो इज्जते ना है। सरकारी मास्टर हुई, 65,000 महीना कमाइत है, 80 बच्चे गोड़ धरत है हमारा आइके, अब हमारी इज्जते नहीं है। अरे वो तुहे ना याद पहचाना तो बोल दीस होई। मने बोलिस कैसे, बोलिस कैसे, पैसा नहीं लेत है। अच्छा गुस्सा हो जीजा, चला चलो घरा, चलो घरा। नहीं, हम नहीं जाबे। अरे चलो ना गुस्सा हो, चला चलो ना गुस्सा हो, होई गए। आओ, गुस्सा हो ना, इतना ही बैठो। तू खाली देखो, काव बनत है, काव नहीं बनत जीजा। तब मने खाली हम बैठे आया हन? बैठा रहो, आखिर बैठे रहत रहे स्कूलियो में, जैसे यूं बैठा रहो। ठीक है, ठीक है, बैठा हन, हम का करे के? बिलवाओ तू, हम बैठा हन। जीजा। हाँ? तब तक जाओ टेंटवे देख लियो, केस लगाया, केस ना लगाया, हम जाते पानी भरे। देखो, दुइ तीन मेर बात ना करा करो। अबहीं बैठा गया हो, कहत हो बैठा रहो, अब कहत हो जा टेंट देखो। हम ना जाबे टेंट ए, जाओ तुम देख लियो अपने हिसाबे, सही लगाया है कि ना लगाया है, जाओ। ठीक है। जाओ। ठीक है, जाइत है। और जो सही ना लगाया हुइहैं तो मरबे करबे। नाही, गुस्सायो ना उतना, बस जहाँ जौन सही ना होई तौन बताई दिहो। बताइत है हम, टेंट अभी ढंग से नाहीं लगा। ए, ए टेंट वाले, हियाँ आओ, हियाँ आओ बे, हियाँ आओ। हाँ? का हुआ भैया? कै बजत है? कै बजत है? टाइम देख। घड़िए न लगाए, टाइम कहाँ से देखी? तब मने सूरज भगवान का देख लो, कहाँ पहुँचा है, कब लगइहो एका? अरे दिमाग खराब है? अरे लग तो गवा है, दुई सुतरी बचा है, बस बांध दी, बस होई हाँ? गया। दुइये सुतरी बचा है? तब यहाँ मने? तक यार, हमरी ओर ताक तो, दुइये सुतरी बचा है, दुइये सुतरी बचा है। ये पूरा कुर्सी और मेज ऐसे पड़ा है भाई, बफर सिस्टम लगा ही ना है, मेहमान आवे लागे, खाना अब शुरू होइ जाई तब तो टेंट लागी रे। अरे यार तू हो के यार, मार देहो, खाना लागे लागे, हो के आखिर? वही के? हाँ, हो के? तो हमें नहीं चीन्हा तो हमरन घरे है, हमें न चीन्ह। अरे तोहरे घरे हम आयन कि लभड़ुआ घरे आयन? लभड़ुआ रे, तू हो के आखिर, आज 2 घंटा आप लगाए दो। मने मारी काहे ना, मारी काहे ना जब गलत काम करत है तू तो? उनके रिश्तेदार हो? रिश्तेदार? हाँ, कि घर वाले हो? पूछ ले बलाए के, के होई रिश्तेदार? ए लभड़ुआ, यार, यहाँ आवे जाओ। ये क्या हुआ यार? का बे हो, का है? अब्बे हम छोड़ दे टेंट वेंट, डीजे उजे कुछ ना बाजी, अब्बे वहाँ काम कर, हाँ, मना कर दे, भाग जा, भाग जा, भाग जा। डीजे बिलवाई दिया, दो तीन थप्पड़ मारी थी हम। ए, चिल्लाओ ना बहू, लगाओ, लगाओ तो यहाँ पर किया रहो। मने चाहत हो कि हमें लड़का के बर्थडे ना हुआ जीजा? मने हम काहे चाहब कि बर्थडे ना होई? बर्थडे के ठान्या हो तो बर्थडे होबे करी, लेकिन पैसा दिया हो टेंट के ना, हाँ, तो ऐसे करिहैं टेंट वाले। अरे तो लगावत है, जौनो बीच से लगा, तो हम नसात हो, वैसे चलो यहाँ आओ, गुस्सा ना उतना। देखो डीजे उजे बाजी ना, ऐसा ऐसा आदमी भेजी हो तो। ए, चुप रहो, चुप रहो, चिल्ला ना। ऐसा है कि हम यक्के काम कहा करो, कहो तो बैठा रही, कहो तो तोहार काम देखी। ई बेर बेर आए के टोका ना करो कि एक बाजी कहो टेंट जाए के देखो, आए टेंट देखे आन, फिर कहत हो कि शांति से बैठो। जवन करे को करो जीजा, लेकिन गुस्साओ ना कोनो के ऊपरा जीजा। हैं? कोनो के ऊपरा गुस्साओ ना। अरे गुस्साई का ना, गुस्साए वाला काम करिए तो हमार कौनो इज्जत ही ना है, हम यहाँ रहबे नहीं करबे, हम जाइत है। जीजा, का हुआ चिल्लात हो, इतना नसात हो, काहे ना जीजा बतिया मानती हो? का बानी हो, का मानी तोहार बतिया, हम नहीं रहबे, छोड़ो हम्मे, छोड़ो हम जाइत है। चली थे सार, तू कहाँ तक जाबो? चली थे दीदी के यहाँ बताई थे, वो नहीं तुम्हें समझिहैं। सार माई से परेशान कई डारी थी। दीदी। आए भैया। जा जीजा के समझाओ तनी, गुस्सान फिर भागा जात है। का भे, का कह दिया है हो? अरे का कह, कुछ नहीं कहने, लाए के हम मढ़ पाल लियन है। वहाँ जन बावर्ची से गए लफड़ा कइ लिहिन, और वहाँ टेंटो वाले गए दो तीन हाथ मारे, कोनो विषय का बेचारे संभाले नहीं, वो भाग जात अब्बे। अच्छा, उनका वैसे रहत है, ना लाए हुए तो छुट्टी मारा, आओ चली थन देखी थन। ना गुस्सान है, वो रिसियान है कि जाई थे, जाई थे, एक रट लगाया है, मढ़ पाल लियन लाए के मन है। हाँ, चलो बताई थे। अरे हे जीजा, रुक जाओ मत। सारे कहीं जा रहे हो। ए, अरे हे, सुन लियो, काहे भागा जात हवा? का सुन ली? मने का सुन ली? सुनो, चला। हैं? चला। नहीं जाबे हम, तू जा, तोहर नैहर हुआ लइके रहो, हम जहाँ कोनो इज्जत ही नहीं, तहाँ का करे रहबे, हम जाई। अरे जीजा, ना गुस्सा इतना ही, चला, चलो रहा, हाथ जोड़ ली तो नहीं जाबे, हम नहीं जाब तोहरे हियाँ, जाओ तोहरे बर्थडे मनाओ, चाहे जो करो। घरहू नौटंकी देखा दे, इही नौटंकी देखा दे, कहि के आए हन के घर से कि बोले ना कुछ, चुपाई मार ली है। अरे जीजा, ना गुस्सा, हाथ जोड़ी, चला, चलो, ना गुस्सा उतना। बोल दिया भाई, एक बाजी नहीं जाब तो नहीं रहे दे भैया, छोड़ दे, अब रहे दे, आयो ना, हमें आने बताए दी, हमरे नैहर तू आयो ना। चलो भैया, बहुत होई गए नौटंकी, जहाँ रहत है, जहाँ नौटंकी। सुन, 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 सुन। ऐसन कौन बात होई गए? मने ऐसन कौन बात होई गए कि हम तोरे नैहरे ना आई? ना आयो हमरे नैहर, जब से आयो, जब से सबका परेशान करे है। अगर ऐसन बात है तो हम ही लागे चलबै। चल, चल, ही चलो। लागे।